देखी बहिनी, गोबर फेंक के जाई थे, कहूँ दहिजरक पूत कलुआ न देखाई पड़े, नाई त मारी भूज के बहाई दिया थे। इतना दहिजरक पूत हरामी बाय कि काव कही वका हम। हाँ, मानत नाई है तनिका, जैसे हम कहूँ आवे जाइत है, तैसे हमरे पीछे पीछे लाग जात बाय। हम तो ओसे एकदम परेशान होई गए बाटी। अरे भइल बियाह मोर फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूजे मिला निकम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूजे मिला निकम्मा हो। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूजे मिला निकम्मा। एक त मिलल करिया बलमुआ, दूजे मिला निकम्मा हो। अरे सेंट मारी के झारी के जुल्फी घूमे दिनो रतिया हो। सेंट मारी के झारी के जुल्फी घूमे दिनो रतिया हो। सास ससुर के बात न माने पिया हमरी बतिया हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूसर हवे निकम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूसर हवा निकम्मा हो। टूट गइल अरमान दिल के रहे जेतना लम्मा हो। टूट गइल अरमान दिल के रहे जेतना लम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूसर हवे निकम्मा हो। एक त मिलल करिया बलमुआ, दूसर हवे निकम्मा हो। सुनो, सुनो, हे फुलगेना, सुनो, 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 आज तोहार हमार फैसला होई के रही। ससुरी हमार जिंदगी झंड बाय, हम तुहें हेरते रहेन कि कहाँ तू हम्मे मिल जाओ। का सुनी तोहार बात, का सुनी? हम जाई थे गोबर फेंके, हमें कोनो नाई बात तोहार सुने सुनावे, बजायो कि नाई? हाय रे बाप, हाय रे दादा रे, हमार बप्पा का करी? मने हम यही कत्ती तोहरे पीछे लाग रहेन, साला धान पिसान गेहूं कुल बेच दिहन, यही नाते बड़के बप्पा के संगरी पीछे पीछे लाग रहत रहेन कि 10-20 रुपया मिल जाई। कुल तू भुलाई गई जितना हम तोहरे कत्ती करेन अपने प्यार में, कुल भुलाई गई नहीं। देखो कल्लू, जौन पहिले रहा, तुहू भुलाई जाओ, हम भुलाई गए, तुहू भुलाई जाओ। अब जाने हो, अब ऐसन कोनो बात विवाद ना करो कल्लू, जानो कि नहीं? अब तुहू आपन बियाह करो, हमहू आपन बियाह करी। बियाह करके हम अपने घरे जाई, जौन हमार महतारी जहाँ बियाह करी, वहीं हम करबे। देखत हो भैया बाबू, देखत हो, देखत हो, अब आपे लोग निर्णय करो, हम गलत बाटी, ये गलत बाटी, इनका महतारी गलत बाटी, लेकिन अब आपे लोग निर्णय करो। हम का करी, हमरी मैया के हमरे समझ में नाई आवत है, कहाँ जाई, बूड़ धस के मर जाई हम। अब कवन हम मुँह देखाई देश दुनिया के, इनके साथे हम इतना बदनाम भयन। एन्हे कत्ती भैया काव नाई लाइन, इमली लाइन, कटहर लाइन, नेनुआ लाइन, काव काव नाई लाइन खियाइन, जतना टाफी बिस्कुट हमार कुल खाए डारी, हम काव बताई। ठीक है भैया, इनके चलत हम अपने मुँह में एक ठो टाफी नाई डारे हुअबे। हाय रे मरी मैया, अब हम का करी? अब आपे सब निर्णय करो हमार भैया, हम का करी? सुनो हे कल्लू, हे सुनो, जा भागो अपने घरे, तू जा भागो तो, जा ऐसे तो। ई बदनामी हमें नाई पसंद बा कल्लू, जानो कि नाई? जा यहाँ से तू, केउ यहर देखत है, केउ वहर देखत बा, ई बदनामी हमें पसंद नाई है। केउ देखी यहर वहर से तो काव कही हमें। अच्छा, अब समझ में आए तोहरे नाई, अब समझ में आए कि केउ देखी तो काव कही। पहिले तो ई बताओ फुलगेना, हमरे जियरा पे काव बीतत है, पहिले ई बताओ। हमार जियरा एकदम खुरचत बा, हम तुम्हें काव बताई। हे राम, अब हम कहाँ जाई? अब तो सरवा हम लागत है पगलाई जाब, बौराई जाब एकदम भैया, बौराई जाब। देखो कल्लू, जवन पहिले भय तवन भुलाई जाओ, जानो कि नाई? अब चाहे हमार गलती मानो, चाहे आपन गलती मानो, और जवन कुल भय तवन कुल भुलाई जाओ। देखो कल्लू, हमार अम्मा मनिहैं नाई, जानो? कहत ही जवन तू बियाह करे रहे हो, बियाह हम मानब नाई, हमें कत्ती दूसर लड़िका देखे ही, अब ये करवा चौथवा के बाद में बियाहवा करिहैं, ये धान उन कट जाए, तब बियाह उआह करिहैं, जानो? अब भुलाई गयो, मनो तुहू भुलाई जाओ और हमहू भुलाई गए बाटी, जानो? जौन हमार माई दादा कहिहैं, हमार मम्मी जौन कहिहैं, तौन हम करबै। हाँ, तो देखी थे, हमहू सरवा देखी थे, कैसे तोहार बियाह होत है। हमरे जिंदगी में फुलगेना नाई तो केउ नाई। हमहू एकदम बिधुआई गए है। जब हम चैन से नाई रहब ना, तो केहू चैन से रहहू नाई देब। इहे बियाह करे सरऊ, उनका हम घर फूंक दिया भाई। 1 रुपया के माचिस खरीद के उनका हम घर सरऊ फूंक दिया भाई। जब हम चैन से नाई रहब, तो उनहू के चैन से नाई रहे देब। हाय रे मोरे दादा, अब हम का करी, हम कुछ समझ में नाई हमरे आवत है। हम बियाह करे दियब? नाई करे दियब। जाई थे हम तो रिपोर्ट कराई, तोहरे माई के नाव, तोहरे नाव थाना में रिपोर्ट कराई। तू देख लिहू हम का करब। देखो कल्लू, एक बात तुहें हम बताई दीत है, भगल ना बनाओ, जाने हो, भगल ना बनाओ, हम भगल से एकदम सख्त नफरत बाय। नहीं, नहीं, तू बताई दो हमें, बताई दो सरवा, हमरे में कौन कमी रहा, कौन कमी रहा हमरे में जौन तू हमें छोड़ी है, कौन कमी रहा बताई दो हमें। हमार कमी बताओ, जानी हम आपन कमी, कौन कमी रहा तू हमें छोड़ी है, काहे छोड़ी है बताओ हमें। हाँ, नाई तो हम तोहार बियाह नाई होए दिया। हाँ तो कल्लू कान खोल के सुन लियो, कल्लू करेठऊ, हमार मम्मी हमें बैठ के समझाई, बताई और समझाई बढ़िया से। तोहार महतारी जवन ही ना, हमार पानी पियब हराम करे रही है, जानियो। यतना लड़ाका सास के साथे हमार गुजर बसर नाई होए खाए, जानियो कल्लू। और तोहरे माई, तोहरे माई पूरे गांव के हिलाए रहा थी। हम तुमसे यही के नाते बियाह नाई करब। अच्छा, हमार मम्मी बहुत लड़ाका ही, तो तोहार मम्मी बड़ी नीक ही नाई? तोहार मम्मी बड़ी नीक ही, हमार मम्मी बड़ी खराब बा। अरे कौन ऐसन मेहरारू ही और कौन ऐसन महतारी ही जौन अपने लड़के बच्चे और सबके कति नाई लड़त होई, बताओ हमें। दूसर कौनो मेहरारू हमें बताए दो जौन ओकर लड़का उफ कइ दिया, उ चुपचाप रहे, ना लड़े। हैं? लड़का को करे तकलीफ हो, उफ ना करे उ। बताओ हमें कौनो मेहरारू हो ऐसन? और हमार मम्मी ऐसन ही तो कौन गलत है? भैया आप ही लोग बताए जो कौन महतारी ही जौन ओकरे लड़का को उफ कइ दिया, उ बर्दाश्त कइ जाई? कौन महतारी ही बताओ तनी? अब हमार मम्मी हमें कत्ती कहूँ लड़ाई करत ही तो कौन गलत करत ही भैया बताओ तनी तो? कलुआ रे, ए कलुआ! ठीक है फुलगेना जाओ, ठीक है जाओ, लेकिन तुहें अपने जियरा से हम निकार नाई पाइब। जाओ तू, जाओ तू जिंदगी में अपने सोचबू, जाओ। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, तन्हा ही जी लेंगे हम जब है तन्हा मरना। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। अरे दिल ने तेरी पूजा की, दिल ने तुझको रब माना, दिल की ये नादानी थी जो दिल लगी को ना जाना। जब चोट लगी तो ये जाना, होता है दर्द पुराना। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। मने काहे ते हमरे जियरा कपछई करे है, काहे ते हमरे जियरा कपछई करे है? का चाहत है ते कहूँ जान वान दई दी हम जाई काहे? एकर महतारी अबहीं 500-500 गारी दीस है, अउ ई सेढ़ी बिसेढ़ी सुनावत ही, जेकर भतार काटो मुँह ना देखे, तेकर दुकान का देखे के? अब ते नाई मनबे ना, यही फुलगेनवा लइके रहबे। का चाहत है ते जान दई देई, हम जान दई देई? मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होई, बहुत बड़ी गलती होई गई मम्मी। अब ते जवन कहबे तवन हम करबे, अपने मन से कौनो काम नाई करबे। नाही हमार बच्चा, कौनो गलती नाई भवा हमार बच्चा के, हम बाटी ना तोहरे साथे, कौनो गलती नहीं, रोओ ना, चुप रहो। तो शांत रहो हमार बच्चा। फुलगेना का हुआ, फुलगेना से लाख गुना अच्छी संस्कारी पतोह लाई तुहे कत्ती हमार बच्चा। चुप रहो, चुप रहो, ना रो, हम बाटी ना तोहरे साथे। मम्मी, अब जवन तू कहबू तवने हम करबे, अपने मन से कौनो काम नाई करबे। अब कल्लू तोहरे बहुत सुधर गए अम्मा। आई हमार बच्चा, कब बिगड़ा रहे हो तू? अरे छोट रहे हो तो का होई गए, चलो ठीक है। अरे हमार बच्चा, कौनो बात नाई, तू घूमो टहरो खाओ पियो। हमार मम्मी बहुत अच्छी है हमार मम्मी। तो भैया आपो लोग से हमार कहे गुजारिश है कि महतारी बाप का दिल ना दुखायो और जौन महतारी बाप कहिए वह बात मानियो। तो वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। बहुत बहुत धन्यवाद। और हाँ, एक बात और कहे भुलाई गए रहन, जितना जने हमरे चैनल पे नया आवत हो भैया, चैनल के हमरे सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो और आर के टच कार्टून का सब्सक्राइब जरूर कर दियो। बहुत बहुत धन्यवाद। वरदा खान जी ने कमेंट किया है, मोटका जिज्जी को मेरे बनवारी जी हमेशा बेवकूफ़ बनाते हैं और मोटका जिज्जी आप बनवारी जी को ऊपर भरोसा भी कर लेती हैं, एक नंबर के झूठे हैं बनवारी जी। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं भैया, लिखते हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सुनीता विश्वकर्मा जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा लगा, बहुत ही अच्छा वीडियो था और मायके में ज़्यादा दिन नहीं रहना चाहिए, जल्दी चली आई हैं आप, बहुत अच्छा काम की हैं। सुनीता विश्वकर्मा मुंबई से बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार देवरिया से लिखते हैं सुपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी पटना से कमेंट करते हैं, क्या हाल है जिज्जी? बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं very nice video, very funny video, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, सुपर से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, लिखती हैं वेरी नाइस वीडियो मोटका जिज्जी, आप बनवारी जी का कुटाई अच्छे से करो, ये पुरबहा के पीछे रहते हैं। Very nice video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "बड़की दीदी, आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छी है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बस्ती से नीकू जी ने कमेंट किया है, "कल्लू भाई, आपका गाना बहुत ही अच्छा लगता है और बहुत ही मस्त वीडियो रहता है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।